डकनौ नहीं तय, हथियो भैंसियो हथिनंदनौ नहीं तय। जब बैठबू त प्रेम से नाई कहबू कि अपने पति देव से दुइ चार बात बतियाई लेई, खाली पैसा वै फुरमैबू। पैसा रहत हमरे लगे त ऐसे हम बैठित सन्नाई मार के, अधिक चौराहे घूमित? ए झिनकुआ पप्पा, हमरे लगे कउनो बहानाबाजी नाई चली। उहो रक्षाबंधन के त्योहार पे हमें 5000 चाही त चाही, चाहे जहाँ से लियावा, चाहे डाका मार के लावा, चाहे चोरी कइके लावा, चाहे कर्जा, चाहे रिनिया, चाहे खेत रेहन पे धर दिया। बतावा हमार बहिनी लोगन, हम अपने नैहरे दामी साड़ी पहिर के नाई रक्षाबंधन पे जाइब, त हमार सखिया सहेलर का कहिहैं कि ये देख ले मोटकनवा के, कैसन आइल बा, कैसन लुगरी पहिन के। साड़ी बहिनी लइके रहब, चाहे खेत बारी बिकाई जाई त कासिया, जब नाई दहिजारू का पूते नहीं त कमाए जइहें घर छोड़ के, त बतावा कहाँ से पैसा कौड़ी आई? घरे बैठ के मेहरारू रखावन। काहे ना मेहरारू रखाइब रे मोटकनवा भैंसिया? नाई देखत बाटी, रोज रोज एक एक कांड होत बाय। मेहरारून के नाई रखाइब त अपने जान से जाब। रखावा झिनकुआ पापा मेहरारू, लेकिन त हमार फरमाइश कुल सुनि ल्या, आ कुल हमार फरमाइश संझन पूर होवे की चाही। हमरे बिंदी खतम होइ गइल बा, लिपस्टिक नाई बा, उहो ले आया लकमी वाली। ना क्रीम है ना पाउडर हवे, बतावा हम कैसे करी शौक सिंगार? का करे के रे मोटकनवा भैंसिया, शौक सिंगार करबी तब ऐसे है निक लागेली बिन शौक सिंगार के। हम खूब बूझत हई, खूब बूझत हई झिनकुआ पापा, तू काहे कहत बाटा। अब तुहे लियावे के परी ने, तब हम नीक लागत बाटी। नहीं झिनकुआ पापा, हम चाहे नीक लगी आ चाहे बेकार लगी, लेकिन त हमें चाही त चाही। जब नाई कहत हई पैसा कौड़ी बा जेबे में एको रुपैया, त कहाँ से हम लइके आई? हाँ झिनकुआ पापा, जब तोहार बहिनिया रखिया बान्हे आवेनी, त ले नंबरिया पे नंबरिया खटाखट 500-500 का नोट निकरैले, उ कहाँ से निकरैले? त बचाई के हम अपने तीनों बहिनियन खातिर रखले बाटी, अपने बहिनियन खातिर नाई बचाई के रखब, त कौनन के छूछे हाथे विदा करब, खाली हाथे विदा करब? तीन बहिनियन का अकेलौता भाई बाय। तै का जान बहिन भाइन का प्यार मोटकनवा भैंसिया। हमार जब तक तीनों बहिन रहती रहनी हवे, हमें एको टहली नाई बजावे दिए, न खेते बारी जाए दिए, न घर का एको टहली बजावे दिए। हमार बहिन सगरो टहली बजाए नावती रहनी। आ तै मोटकी भैंसिया, अपन त नाई टहली बजैबी, सगरो टहली हमसे बजवा बजवाए, खटवावे खटवाए मुआए नावती है। ए झिनकुआ पापा, आपन बहिनियन के अतना ख्याल बाय, आ हमरे भाईवा नाई बाय? हमरे भाईवा के रखिया बान्हे खातिर केतना नौटंकी छछल फैलावे लिया, लइके नाई जाए लिया हमरे भैया के राखी बान्हे। हाँ, हाँ, मोटकनवा, हम जानी न त हमरे तीनों बहिनियों से केतना जरैली। हाँ, त सोचैली कि लिया के चली जाई बनवारी के ससुरारी, त बनवारी के ससुरारी नाई ले जाए पैबू। ओ देख ले, हमार बहिनिया ही अपने घर से राखी बान्हे अपने भैयन के, जब अपने भैया के नाई पइहें हमार बहिनिया, त केतना बेचारी कुल रोइहें। देखो मोटकनवा भैंसिया, हम नाई लिया जाए पाई भाई तोके तोरे नैहरे राखी बन्हावे। हरदम हरदम के तोहार त इहे नौटंकी रहल ले, नाई लिया के जाए लिया। कैसे उड़ के हम जाब कि पैदल पैदल हम जाबे? काहे उड़ के जाबी, काहे पैदल जाबी? योगी मोदी मिल के रोडवेज बस फ्री कइ देलन, फ्री रक्षाबंधन के शुभ अवसर पे बस से जाए, बचत होइ जाई। ठीक बा हमार झिनकुआ पापा, तू हमके न लिया के जाया, लेकिन तो पैसा जेब में से 5000 रुपया निकाला, निकाला, जौन अपने बहिन के देवे खातिर दे रखले बाटा। बोला, बोला झिनकुआ पापा, जेब में से रुपया निकारत हया कि नहीं निकारत हया, कि घर में से बेलना लेके आई? जब नाई मोटकनवा भैंसिया हाथी नंदनवा है, त कहाँ से रुपया निकारी? बक्सवा में एतना साड़ी लुग्गा रखले बाटी, वही में से कौनो पहिन के चली जाए। ओहो हमार दखिनहा जिज्जी, ई बड़की जिज्जी बाड़ू जनिया लड़ाई करत हयन कि मजाक करत बाटे? बुझात बा हमार ललका बहिनी बाड़ू जने बड़की जिज्जी सीरियस बाटे, सीरियस झगड़वे करत बाटे। नहीं पैसा देबा झिनकुआ पापा, त हम भुलाई जब तू हमार पति देव बाटा। बोला अब, शॉपिंग करैबा कि नहीं करैबा? ओय हो मोरे बापा रे बापा, बड़की जिज्जी के देखती हो, बाड़ू जन के ऊपर हाथ उठाई दहनी। अरे मोरे बापा रे बापा, ई पाप कवने जन्म में भरी है हमार बड़की जिज्जी, अपने मर्द के मारी के। अरे मोरे बाप रे बाप, केतना बड़ा पाप अपने ऊपर चढ़ावती है। जाए दे तू हमार ललका बहिनी, पति पत्नी के झगड़ा देख के हमें तो बड़ा मजा आवाला। हम तो चाहिला दोनों मर्द मेहरारू लड़े और हम देखी, हमें देखने में तो खूब नीक लागाला। देख के तो हमार करेजा जुड़ा जाला, करेजा हो ललका बहिनी। का रे मोटकनवा भैंसिया, हमारे जनवा लइके पैसा लेबी ते? जब हमरे जेब में एक्को कौड़ी नाई बा, त कहाँ से हम देई तोके? जवन अपने बहिनियन के लुगा लेवे खातिर पैसा धइले बाटा, सब नाई मार के हमरे हाथे में कुल रुपया दे दिया। हाँ, बूझ लिया नहीं छिनकवा पापा, अबहिन एतना लागल बाय, नहीं त एतना मार के उठ बैठ नहीं पइबा, उठे बैठे के दाई ने सोचे के पड़ी 50 दाई। का हो हमारे बड़की जिज्जी, ई का करत हो बड़ू जन के साथे? अरे हमार मोटकनवा, कुछ त शरम कर, कुछ शरम कर। देख मोहल्ला वाले जुटियाल बाटे, ललकी दखिनाही आई गइली बाटिन। अरे मोरे दादा दादा, का कहिहैं मनइया कि हे देखि लिया, बनवारी के मेहररुआ बनवारी के मारइले। हे मोटकनवा, छोड़ि दे, छोड़ि दे, हम नाई केहू से कुछ कहब कि मोटकनवा हमें मरले बाय। का बतावे भैया लोगन, मेहरारू मारे केहू से बताऊ नाई सकता कि मेहरारू मरले बाय। एक बात अवर भैया लोगन बाय, अपने से जबर मेहरारू देख के त कहियो बियाह न करया, नहीं ते मेहरारू तुहे ऐसन मारी मरिहैं न, तू काव कुछ कहू नाई पइबा। चली जा ललकी दखिनाही भतार काटी लोगन, चली जा हमरे घर से। हाँ, नहीं ते दुइ परानी के झगड़ा आ गेल तोहर लोगन देखे। ए हमार बड़की जिज्जी, जैसे करत हिया वैसा नाई करे के चाही। कहत हई भतार काटी लोगन, हमरे अखिया के सोझा से दूरे चली जा, तोहर लोगन के ज्ञान के जरूरत ही नाई बा हमें, समझलू? भतार काटी लोगन मुंह उठा उठा आई जाबू, अपने घर के देखतू नाई, हमरे घरे झांके पहिले पहुंची आइलू। अरे ललकी दखिनाही, भागा ना कुल्हिन हमें छोड़ी छोड़ी, तनी हमरे अम्मा दादा के बलाई दिया, हमरे अम्मा दादा के बलाई दिया कि बनवारी के मेहररुआ मारती बाय। अवर त हम केहू से कहहू लायक नाई बाटी। हे धौर जा, धौर जा ललकी दखिनाही। चाहे झिनकुआ पापा अपने माई के बलवावा, चाहे दादा के बलवावा, हमें केहू से डरी नाई धइले बाय। तू हाथे पे हमरे खाली 5000 गिन के धर दे, हम तुहे कुछ नाई बोलब, सन्नाई मार के जाब शॉपिंग करे। अरे या बूढ़ा, बुढ़ऊ हो, धौरी आवा। अरे दादा, दादा, कहाँ रह गइला बूढ़ी बूढ़ा? हलो लोगन अपन भगहिया सम्हारा चला लिया, जल्दी आवा, हाय देखा बारू जन के बड़की जीजी मारी मार के सोझ कई देती है। छोड़ दे रे भतारा काटी, छोड़ दे, छोड़ दे हमरे बेटउआ के, छोड़ दे भतार काटियो, नहीं तो आ जाबे ना तो झोंटवा उखाड़ी लियाबे। अरे हमारी अम्मा, जल्दी कर, जल्दी कर, बचाई ले, नहीं तो मोटकनवा आज हमारे जान हरी लेई। छोड़ दे मोटकनवा, छोड़ दे हमरे बेटउआ के। ओह रे मोरे बाप रे बाप, अरे हमार ललका बहिनी, आज तक त हम मरद मरनी मेहरारू देखले नाई रहनी हवै, आ कहियो सोचलहो नाई रहनी कि बड़की जिज्जी अपने मर्दे के मरिहैं। बतावा लिए, जवने पति देव के पूजा करे के चाही, वही पति परमेश्वर के बड़की जिज्जी मारत गरियावती हैं। सहिए कहत हऊ हमार दखिनहा जिज्जी, अब का करे बड़ू जाने, बतावा बड़ू जाने तो वैसे है दुब्बर पातर बाटे, आ बड़की जिज्जी तो वैसे खा पी के अपन भैंसे से देह बनवले बाटिनी, बड़ू जन के ऊपर चढ़ी बैठली बाटी ना, बड़ू जनी उठी नहीं पावत बाटे। सब जने चल जा भतार काटू जने, ई मरद मेहरारू के झगड़ा बाय, मरद मेहरारू कब प्यार करिहैं, कब झगड़ा करिहैं, कब लड़ाई करिहैं, फिर कब यक्के होइहैं, तार लोगन रहा तो बीच में पड़े के चल जा समाई मार के। ए भतार काटू भैंसिया हो, तोहरे से पहिले ना अपने बेटउआ के 30 साल ले हम ही पाली पोस के सयान कइनी, तब तू वह बियाह गवन के लइके आए हमार बेटउआ। जवन पीरवा हम्मे होई ना, तब तू पीरवा नाई होई भतार काटू। बड़की भई है मरद मेहरारू वाली, वो हमार पहिले बेटवा है, तब तोहरा मरद बाय। ठीक है बाय, हम झिनकुआ पापा के तबई छोड़बे, जे हमरे हाथे में गन के 5000 रुपया नगद धरी, तब हम झिनकुआ पापा के छोड़ब, नहीं तो छोड़बे आज नहीं है। बतावा केथुआ का मरद बाटे कि मेहरारू के शौक सिंगार पूरा न कर पावे। कहिए से कहत बाटी, झिनकुआ पापा परदेस चल जा, परदेस चल जा। ललकी दखिनाई के मर्द परदेस कमात बाटे, तो तना केतना बढ़िया सने रहत हइन, ओढ़त हइन, पहिनत हइन, खात हइन। आ देखा भतार काटी झगड़ा होत तो आई गिनी देखा हो। तो हमरे बेटवा कमाए का जरूरत बाय? 5 बीघा हमरे खेत बाय, हमरे घर दुआर बाय, हमरे बेटवा कमाए कौन जरूरत बाय? तू ही बूढ़ा कपारे पे चढ़ाई के धइले बाटो ने, ते अब हम कपारे पर से उतारब। चाहे तो हमार बड़की जीजी छोड़ दे, छोड़ दे। अरे हमार बड़की जीजी मार कर जाए कि थोड़ी न केहू से पैसा ले पइबू। ए मोटकनवा, छोड़ दे, छोड़ दे, अब हम जाब परदेस कमाए। ठीक बा झिनकुआ पापा, अब की तो छोड़ देत बाटी, लेकिन दोबारा हम जैसे पैसा का नाम ले गन के हमारे हाथे पे रख दिया। ठीक बा मोटकनवा, जैसे त कहबी वैसे हम करब। हमरे बेटवा के गुलाम बनावे चाहते, गुलाम भैंसिया। उठा हमार झिनकुआ पापा, ज्यादा लग गइल घाम। का करी झिनकुआ पापा, गुस्सा में जब होइल त हमरे कुछ लौकबे नाई करत। उठ जा हमार झिनकुआ पापा हो। जेतना दर्दिया पीरवा तुहे होत बा, ओसे ज्यादा हमरे दिला में दर्दिया पीरवा होत बा। ए मोटकनवा, का बताई, तोरे मोह में हम शहर नाई जाए पाइत। तोरे त मोह हमें लाग गइल है शहरवा गइले के बाद। हो देख ला ललका बहिनी, लैला मजनू के, लैला मजनू एक होई गई ना, हम सोचनी पराया होई गईनी। चला बूढ़ा, जाए दे, दुई परानी के झगड़ा बाई, कब लड़िहैं, कब झगड़िहैं, कब मनसइहैं, जाए दिया, लड़ाई दिया। चला बुढ़ऊ, का बताई इन्हन के रोज रोज नौटंकी से हम तंग आइ गेल बाटी। ये हमार बनवरी, ये हमार बेटवा हमार कहला सुनत नाई, खाली अपने मेहरिया वाला सुनाला, तबे रोज लात खाला। पीला गुड़ हरदी ओराई जाई पीरा, मत रोवा हमरे करेजवा के हीरा। ठीक बा मोटकनवा, जो लइके आ।